मच्छर काटत बाटे। अरे दादा रे दादा, तना उंघाई लागे कि का कही, बड़ा गजब बयार चलत बाटे। यह दे, या अबही नानी सोवतै बाटी, इनके सुबियर नाई हुवत बाटै। हाँ, 7 बजे वाला है, आज ये कुल मिली काव खाइ के सोइन ही। हमें लागत है रतिया का भांग पी पी सोइन ही कुल मिली का। ए ललकी, ललकी रे, ललकी, ए ललकी, उठ, सुबियर होइगा, उठबे। अरे खेते जाए के बाटे, बिया काटे जाए क है। अब्बे बूढ़ा चार बात देहे भतार काटे, उठत नाई हो। देखत ही बहिनी, नानी लोगे कैसे घोड़ा बेच बेच सोए बाटी। जाइत बाटे, जाइत है बूढ़ा के पठाइत बाटे। जौली तुहें सबका चार बात न मिले, तौली तोहरे सब जनी उठबो ना। पंखा लगाई लेहे नानी लोगे, आँख नाई खुलत बाटे। जाई देखी घुघटारा का करत ही, उठी कि नाई उठी। अरे बाप रे बाप, आज हमें खुदे देर होइगा। जाई देखी बड़की जिज्जी का करत बाटी। ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे, भक्त जनों के संकट, दास जनों के संकट, क्षण में दूर करे। ओम जय जगदीश हरे। जाई नाई तो मोटका जिज्जी जब घर के काम सब कइ होइहैं, तब बुढ़ंचो चार बात बोलिहैं और बड़की जिज्जियो बोलिहैं। ऐसे बड़की जिज्जी हमार बोलत नाई ही, लेकिन बुढ़िया जब टाँय टाँय करे लागत ही तो बड़की जिज्जी का करे, मजबूरन बोलही का परत है। हे घुघटारी, घुघटारी, कहाँ गई हो? लागत बाटे कहूँ गई। हाँ, देखत ही बहिनी जमाना कौन नियर बाटे। जेठानी चले उठ उठ सब देवरानिन कहिया ही दुआरी दुआरी गोहरावे, उनके सबके दरवाजा खटखटावे। ऐसन जमाना आइ गए बाटे। इनके सबके अंदर ही दीदम डर नाय बाटे तनको कि हाँ दीदम डर हुए। एकदम से नहीं, ये सभे डरात नाय बाटे, एकदम दीदा के चप्पर ही चप्पर। जाइत है बहिनी बनाइब हम, मना हो जेका अइहें कौनो काम बूत करावे के तो करइहें, नहीं हम जाइत है बनाए वनाए के। आज खेते में यहाँ जाए बाटे बहिनी, बियरन उखारे, धान बैठावे के बाटे। का करी बहिनी, अकेले काम करत करत जीव कचाए जात है। ई सुबेरे हमार देवरानी लोग कहियो कहियो लागत है जैसे भांग पी के सोवत बाटी। और हे बहिनी, आप लोग फुल वीडियो वॉच करो भैया बाबू लोग, तबे आप लोग जान पैबो कहानी का है का नाई है। तो अगर आप हमरे चैनल पर नवा हो तो सालू अवधी कार्टून कॉमेडी चैनल आप लोग जरूर सब्सक्राइब करें और ज्यादा से ज्यादा शेयर करें दोस्तों। वह दे नानी जात ही, हमें लागत है अबे उठी नी, गई ही नल पर डब्बा उठाई नी, डिब्बा भरे जात बाटी खेते अब ये। चलो जाए तोहरी चाय वाय धरी, नहाए धोए लिहन बाटे, अपन जाए सभे जौन करे खोए तौन करे। अबही जे ललका ही ललका, अबही ललका नाय उठिन बाटे। चाय धइ दिया ना बहिनी, हुए लाग बाटे, चाय होए नकचान है। अब सोचित बाटे कुनरू बनाई कि तरुआई बनाई। हमार दुई ठो नंद आइन बाटे, चंपा बसंती, ए भतार काटी नी, कुनरू तरुआई सब्जी नाय खात बाटी। उन्हें सबका खाली आलू, मटर, टमाटर, गोभी चाही, पनीर चाही, मुर्गा मछरी चाही, इहे कुल चाही उन्हें सबका, और कौनो सब्जी नाय खाती। और हमार दुनो देवरनिये अबही तक के देखाई नाय परी ही। अब बहिनी कुनरू बनाई त तनी भगल कई होई, तरुआई बनाई त गल कई होई। सोचित है का बनाई और दलियो बनावे के परी, तब भाई सही रही। कुनरू बहिनी तरुआई के सब्जी के ऊपर दाल रहत है तो सही रहत बाटे। बाप रे बाप, बड़की जिज्जी तो आज कुल काम कइके चाय वाय धई दीन बाटे हुवत है। आज तो बड़की जिज्जी मार डरिहैं, आज जिए न देहैं। अरे दादा रे दादा, उबलत है चाय वाय। चलो हमार काम तो होई गवा। प्याजी के पकौड़ी बढ़िया छान लाए। जिज्जी का कहि गएन ना कि जिज्जी हो चूल्हा पहिया बढ़िया सोंधे सोंध चाय बनाओ। बहिनी चूल्हा के चाय ना बहुत नीक लागत बाटे, मजे मजे रसे रसे पाकत है ना चूल्हा के आगी के आँच के, तब बहुत स्वादिष्ट चाय बनत है। अरे बाप रे बाप, दखिनहा तो पकौड़ी उकौड़ी जानो गैसवा पर तलत रही भीतरे, और ललका बड़का जिज्जी हियाँ चाय बनावत बाटी। एकर मतलब आज हमही कौनो काम नाई किहन है, आज हम सोई गएन। अरे दादा रे दादा, अबे बड़की जिज्जी देख लेहैं तो बोलबो करिहैं। देखत ही बहिनी, हमार देवरनिया, हमार बड़की जेठनिया सब काम कई भई। आज रतिया के बहिनी एक ठो बड़ा नीक के पिक्चर आवत रहा, उहे पिक्चरवा देखे में बाजी रहेन, यही से सोई गएन। आज तो आज रात का बहिनी हमरे खियाँ बुंदियाबो की नाई, ओढ़ना बिछौना टारेन, पक्का पहिया गएन, कपड़ा फैलाए रहेन, वका लइके आएन, लकड़ी उतार लइके आएन, कंडा मूनेन, छगड़ी चार ठो भें भें करत रही बहिनी, छगड़िन का लइके अंदर बांधेन, और बड़की जिज्जी तो रूमे में अपने सोवत रही बड़े जन के साथे, तो इन्हें हम गोहरइबे नाई किहन, तो बहिनी हमार निंदिया नाई पूरा भा, और इनके सबके निंदिया पूरा होई गई रहा। अब जेठानी जी जौन बोलिहैं तौन देखा जाई। बड़की जिज्जी, ओ बड़की जिज्जी। का करत रही बहिनी घुंघटा? आय, हम तो जानी सब जनी आज सोइबे करबो। पकौड़ी उकौड़ी तले लागी रहा का? हाँ जिज्जी, तुमसे कह के नाई गए ना जिज्जी, चाहवा धरो हम जाई प्याजी के पकौड़ी छान लाई। ऐसा एक बरसात के मौसम में प्याजी के पकौड़ी बहुत नीक लागत है बड़की जिज्जी, तो वह हम कहन कि जाई बनाए लाई, सब जनी चाय साथे खाई लिया जाए। अरे अब प्याजी के पकौड़ी तू छानत रहियो, अबही ललकी सौते बाटी, जाओ हू का जगाई लाओ, नहीं प्याजी के पकौड़ी सराय जाई तो खाए मजा ना आई। ले आओ तीनों जनी चाय पी लिया जाए और प्याजी पकौड़ी छान लिया जाए, फटाफट लाओ खाना वाना बनावा जाए। हाँ, बड़की जिज्जी आज हम सोई गए ना, रिसियानी तो नाई बाटे। अरे बहिनी कवन रिस है, हारा थका लाग जात है दिन भर काम करत करत, तो कहियो हम जल्दी उठ पड़ेन, कहियो तू उठ पड़ियो। घर के काम करे से मतलब है, जब तीनों जनी मिलजुल के करा जात बाटे, तब कौनो न कौनो काम करही का पड़ी। बड़की जिज्जी चाहवा बन गा हुए, सासू अम्मा का पता चल गए ना कि तोहरे दुइ जनी पहले चाय पकौड़ी खाई पी लिही है, तो मनिहैं एकदम सनी बवंडर मचाई देहैं। बड़की जिज्जी, कब्बे नाई मेवे मा आइन बाटे चंपा चमेली बच्ची, आए, इनके सबके मारा कौनो चीज खाए नाई मिलत बाटे। कहत रही कि अरे लड़कियन का छुट्टी पूर होए ना चाही तब जाबे, आए, अब लड़कियन का स्कूल खुले लाग बाटे। दुइ चार रोज पहले तो अगला का घरे जाए चाही, साफ सफाई, कपड़ा लत्ता छाँटे, ड्रेस छाँटे, लड़कियन का कापी किताब लावे का कुल काम लागी स्कूले में, हाँ, आए, और अबहीं यही नाई है कि हाँ ये सब जनी चली जाए अपने घरे। आ का करे के बाटे ललका, सासू अम्मा पठइबे करिहैं, हमें सबका तो बनाए बनाए दिए क है सिर्फ वही खाए और का। पूरा गर्मी बड़की जिज्जी मारिन चंपा बसंती, हमरे सबके जीव कचुआए दीन कचुआए। पूरा गर्मी नाई मजाल भा कि हमरे सब जनी अपने नैहरे चली जाई, लड़कियन का छुट्टी भा है तो। रोज इनके सबके फरमाइश रहत है, रोज इन्हें सबका बनाओ, पिलाओ, ठुसावो, रोज एक से एक सामान बनाए बनाए दियो, तब वही सब जनी चपिहैं। हाँ नानी, रोज सब जनी बनाए बनाए ठूसा, हमार बिटिवे तो बेकार ही बेकार। अबहीं हमार दुनो बिटिया, हमार नाती, केहू खावा पिया नाई बाटे। ये नानी लोग पहिले अगुवान रहत ही खाए कहिया, दिन भर खाऊं खाऊं मचा रहत है। अरे सासू अम्मा, हम कहा रहन पहले लाओ चंपा बसंती बच्ची का दयाई, ओकरे बादी मइहाँ तो हमरे सब खावा पिया जाए। सारा घर के काम करत करत हमरे तो थक जाइत बाटे सासू अम्मा। दखिनहा पकौड़ी छान लाइन हा गैसवा पइहाँ, और इही लाओ खाना तीनों जनी मिलके बांट लिया जाए, बनाई लिया जाए। हाँ, सही कहत बाटी ललके जिज्जी सासू अम्मा। अब चंपा बसंती बच्ची तो कौनो कमो नाई करत ही। आ हमें सबका जब इतना काम करे के परत है तो हमरे सबका भूख तो लगबे करी। तो पहले बच्ची उच्ची खाई ली, ओकरे बाद हमहू खाई ली। तो बच्ची उच्ची ना कहिहैं कि जाई, हाँ भौजी हरे बनावत ही तो जाई वहीं लेके खाई ली। उन्हें सबका ले जाओ उनके बेडरूम में दियो, तब वो सब जनी चाय पकौड़ी पइहैं। अच्छा लाओ नानी हरे, लाओ पहले दियो पकौड़ी दियो, चाय दियो, हम ले जाई अपने बिटियन का दी, हमार बिटिया खाए पिए। और फटाफट तीनों जनी सारा काम निपटाई लियो। काम निपटाए के बाद चलो बिया उखारो, हुआँ धान लगावे के बाटे, सबके लाग गा बाटे, लथेरू के और उनके फलाने के, खुरपहा काकी के, दतुलहा काकी के, सबके लाग गा बाटे धान। हमरे सबके पथरा है, जो रास्ता बंद होइ जाई, कहूँ छेदी के अम्मा रास्ता बंद कर दीन ना, हमरे सबके खेतवा के लेवो ना होई। और हुआँ पुरुब वाला धान बैठावे के बाटे, हुआँ चलो बैठाई दिया जाए, नहीं जानत हियो नदी के किनारा है, बारिश वारिश होए लागी, बाढ़ वाढ़ आ जाई, फिर लेवो ना होई। भला धान बैठा रही तो पानी वानी खटक जाई तो अच्छे से होई तो जाई। बुढ़ंचा के ऊपर तो बहिनी इतना रिस लागत बाटे ना, मजूर नाई है कि बूढ़ा टूढ़ा मजूर लगाए लिए। इन्हीं हमही तीनों देवरान जेठान कहिया यसकै रगरत ही, यसकै रगरत ही बहिनी कि संझा का मजाल नाई कि करिहा सोझाई जाए, करिहा टेढ़े के टेढ़े रह जात बाटे। मजूर नाई है कि मजूर लगाए लिए बूढ़ा। अतना गुस्सा लागत बाटे ना, 20 बीघा है बहिनी, 10 बीघा बूढ़ा बटैया लिहा बाटी, 10 बीघा घर के है। हैं? अब बिटियन, दमाद, नाती, पूता सबका बटुअल लेइहैं। इनके बिटिये भतार काटिन अइहैं तब 6-6 महीना टिक जइहैं। खाई दाई वही सब जनी रहती, करई दाई हमरे सब जनी चली, तीनों देवरान जेठान दिन रात मेहनत करी। हैं? ई ना कहिहैं कि हाँ मजूर लगा ली नहीं, बिटिये टिटिये इनके ही, बिटिये टिटिये इनके कौनो न कौनो काम कराई, कौनो काम नहीं करावत ही। आज जो ननद ना गई, चंपा बसंती ना गई, तो आज कौनो काम ना करब। और बुढ़ंचा का तो यसकै झगड़ा करब, यसकै झगड़ा करब बूढ़ा टूढ़ा से, कि बूढ़ा टूढ़ा फिर जिंदगी में यादो रखें कि हाँ, केहू झगड़ा करेन है। फटाक से नी चाय पकौड़ी लेके आओ, समझी कि नहीं? हाँ, हाँ, सासू अम्मा, लेके जात बाटी ललका। बड़की जीजी, हमें तो तनिको नीक नाई लागत है कि हाँ, तनिको नीक लागे इनके सबके आदत पा। का कहत बाटी मझिला छोटका, हमें तो कुछ समझ में नाई आवत है, का कहा चाहत हो? बताओ बड़की जीजी, चंपा बसंती आई बाटे, दोनों जनी कब से ही आई, 2 महीना होई गा बाटे, मई में आई बाटे, आए, और ऊपर से नी उन्हें दुई जन का खाली खटिया के कर बदले रहत बाटे, ये करौटे वह करौटे वल्ली रहत ही, उन्हें दुई जन का न ले जाए चाही खेते में धान लगवावे खाती। हमरे तीनों जनी चली घर के काम करी, बनाई, खवाई, माजी, सैती, भैंसिन का चारा पानी, उही में लेवा मैया चले, दिन भर धसी रहे, संझा का आवे फिर चूल्हा बारे। ये सब जनी नाई है कि हाँ भौजइये जो काम करत बाटी तो भला खनवा तो बनाए रही। हाँ बड़की जीजी, हमहू कहे दीत बाटे, जहुली का चंपा बसंती ना जइहें खेते में, तहुली हमहू ना जाबे, आज चाहे मार होए चाहे दंगा होए। अरे बच्ची, अब का करा जाए, ननद रानी का कुछ बोली तो नाई सकित बाटे, ये हमार सबके घर गिरस्ती होए, हमें सबका संभारे क है, ननद जाए चाहे ना जाए, और उनहू सबके घरे धान बैठे वाला होई, नंदोई ऐसे नहीं कहते नहीं, आज काल भर में नंदोई आए जइहें। लेकिन बड़की जीजी, जब खाए के होत बाटे तब हियाँ आवत ही, और काम करे के होई तो चली जइहें अपने ससुरे में धान लगावे, हियाँ के धनवा के लगाई? सही कहत बाटी ललका जीजी, 2 महीना से खात ही बैठे बैठे, अब जौलिक धान ना बैठवाए ले, तौलिक हमरे सब जनी जाबे वाबे नाई। हाँ, हाँ, सही बात बाटे, दिन भर हमरे सब जनी करी, रात भर दोनों जनी, तीनों जनी मिलके करी। आए, संझा का आओ तब उन्हें सबके, उनके सबके फरमाइश के चले खाना बनाए बनाए दिए, उन्हें सबका चले ठुसावे। देखो बड़की जीजी, चंपा बसंती बच्ची चाहे पूरा घर के काम करें, चूल्हा चौका, भैंसिन का चारा पानी, गोबर पानी, सब काम करें, तब हम तो खेते में जाबे। अगर जो खेते में ना गई तो फिर हम घर के काम ना करबे। चाहे आज आवे हमें कलुआ के पापा मरबे करें, हमसे ना मतलब बाटे। ये सब जनी मजाल नाई है कि हाँ कौनो काम कराई लिए। एक तो 4 ये हैं दोनों जन का, दुई दू परोठा से कम नाय खात है, कुल भांटा भांटा भरे खाए, पिल्ला पिल्ला निहाए। हाँ, कुल अपन भर भर गिलासा चाय, चार चार ठू परोठा खाइ लियत हैं। अतना पकौड़ी लाइन बाटे दखिनहा बनाई के, अब देखो एक्को एक ठू बैठी ना, हमरे सबके मुँह पर ना परी कि एक्को ठू पर जाए। बहिनी हो, बहिन बिटियन का नाय बोले के चाही, ठीक बाटे। अब आखिर चार रोज रहिहैं, अब का करी, हमरे तो गुस्सा लागत बाटे, लेकिन फिर सोचित है कि जैसे हमरे सब जनी अपने नैहरे जावा जात है, लड़किन बच्चन बटोर लेके, वैसे चंपा बसंती बच्ची आवत बाटी, तो का करा जाए? तो बतिया तहरो सही है बड़की जीजी, लेकिन हमरे सब जनी जाइत है ना, तो उनके घर दुई दुई महीना टिक के नहीं रहा जात है, बहुत रहा जात है एक रात दुई रात बस। हे मामी, मामी, पकौली हमहू खाबे, चाय पीबे, पकौली खाबे, हमें दियो। आई गयू नानी हमार चाय पकौली खाए, अबे लेके जात बाटी ललका जीजी, अपने अम्मा लगे जाओ, हुआँ ठूसियो। हे नाई ताओ, तोहरे सब जनी जतने बांठा बांठा भरे की तोहर सबके पेट नाई होइगे, कुआं होइगा कुआं, चाहे एक थरिया बनाई धई दियो, चाहे चार थरिया बनाई धई दियो, तोहरे सबके आंटी मामा चला जात है। हाँ, हाँ, बच्ची लेके जात बाटी, जा अपने अम्मी कह दे बुरुस उरुस करी ना बे नाय। हाँ मामी, हमार अम्मी नहाइन वहाइन, बुलुछ कलीन, और गई ना खेते से घूम के आई गई। पापा फोन कर लेले हे, कहले कि कहिया अइबो? मम्मी कहले कि पाँच लोद और लहबे, पाँच लोद बाद आई है मम्मी हमार। हाँ, हाँ बाबू, चलो, चलो अपने अम्मा लगा बच्ची बैठो ही, चलो, चलो हुआँ बैठो, अब्बे लेके जात बाटी तहार मामी। बड़की जिज्जी, इनके पूत चाहे बिटिया, एकदम से नी अघोरी है, अघोरी। हैं? आधा किलो प्याज काटे ना, बेसन तनके भर रहा। सोचे ना चार चार ठो खाई के हमरे तीनों जनी चल दिया जाई खेते। बूढ़ा हमें सजोग बताई ना कि सुबेरे जल्दी जाग जायो, बिया काटे चले के बाटे। तो ये लड़के पता नहीं कहाँ से सूंघत सूंघत कुकुरन घताई जात हैं। अच्छा चलो लाओ, चार रोज खटी और ही छुट्टी बीते वाली ही। आज 20-21 तारीख होइन गा बाटे, बस 25-26 तारीख भरे में और रहिहैं, बस चली जइहैं, का करा जाए। अच्छा टेंशन ना लियो, हुड़हरिया उठाई लिया जाए। पड़ाइन काकी बाटी, अउ अवै बाटी पुरबहा काकी ही, अउ का नाम है लथियरू का अम्मा ही, अउ अवै ही भुन्नू बुआ बाटी, इन्हें सबका कहि के अउ हुड़हरिया बैठवाई लिया जाई। अउ सब जनी हइये ही, का करा जाए, बरखा भर मजा आवत है धान बैठावत। यम्मन केहू गलती नाय बाटे, खाली अम्मा के गलती बाटे। हैं? अम्मा अपने पतोहियन का बिल्कुल भी डांट फटकार के नाय रखत बाटी कि डांट फटकार के राखें। कब से चार चक्कर कह आई बाटे कि बिटियन खरती हमरे चाय पकौड़ी लेके आओ, चाय पकौड़ी लेके। लेकिन अबही तक के तीन के तीनों जनी नानी, अक्का जनी आई नाय है तीन जन के महिकाई। अम्मा खोपड़ी पे अपने पतोहियन का बैठाए लिया थी खोपड़ी पइया। इन्हें नाय बिलगात बाटे कि हाँ, 9 बजे वाला बाटे और चाय का टाइम होइगा है। सही कहत बाटी बसंती बच्ची, सही कहत बाटी। हैं? कहूँ आई जाओ 6 महीना, साल भर पर कहूँ 10 दिन का खरती, तब भौजी ओजी के टूटी पर जात बाटे। हमें सबका देखे जरत ही, और सारा गलती अम्मा के बाटे, अम्मा के सब कारनामा हुए। हम अपने घरे 7 बजे नाश्ता कर लियत रहेन, पकौड़ी बनाई लियत रहेन, चाहे ब्रेड पकौड़ी बनाई लियत रहेन, चाहे ननबरिये छान लियत रहेन। नहीं राती कहिया हम टोस्ट बनाई धई दियत रहेन फ्रिज में यहाँ, और सुबेरे उठ के गरम करके और खाई लियत रहेन चाय टोस्ट। ओ पतोहिया, पतोहिया रे, इनका कुल का अतना टाइम होइगा बाटे, लेकिन इन्हें सबका वही नाय देखाते कि चाय पकौड़ी बनावे के कि नाय बनावे के, हैं? कौने जून बनाए के देहे चाय पकौड़ी हमरे बिटियन का। अब बिटिया गोहरौते ते बाटे ने, केहू का जाई कन्या उठाई लाई, जब वो कुल मिली बेशरम बेहया होई गई बाटे, उनके तीनों मिली के तनको डर नाई है, तो हमार कौन गलती है? लियो, लियो, सब जने खाओ चाय पकौड़ी। आफत मचाए डारत बाटे, थोड़ा सा लेट का होई जाए, जुड़ते चिल्लाए लगबो। खाओ बिटिया, खाओ, खाओ, चाय पी लो गरमा गरम। और प्याजी के पकौड़ी, चटनियो बनाए लाइन बाटे। आमे के चटनी बनाए लेके आई बाटे हरी हरी का? नाई सासू अम्मा, आमे के चटनी नाई है, आम पाक गए रहा, धनिया रखा रहा, वो धनिया के चटनी बनाए दिहन बाटे। हे सासू अम्मा, सासू अम्मा, हमरा एक ठो बात ना ध्यान से सुनो और कान खोल के सुनो। का नानी, का फैसला लेके आई बाटे? तू जज हो का, तहार बात ध्यान से सुनी हम? सासू अम्मा, ज्यादा अकड़ो ना, बताए दीत बाटे। चाय पकौड़ी बनाए दिया ना, हमरे तीनों देवरान जेठान पी खाई लिहन बाटे। ओकरे बादी में गोबर पानी सब होइगा बाटे, भैंसी चारा पानी सब कई दिया गए है। भैंसी नादा बान्ही ही, भैंसी का हटाए के पानी पियाए दिहो। ओकरे बादी में बिटियन से कह दियो, जौन बताए दियो तौन बिटिये बनाए डरिहे। और हमरे तीनों जनी जाइत बाटे बिया काटे, धाने का बियाड़ा उखाड़े, ठीक है? देखत ही अम्मा, देखत बाटियो, हाँ? 4 दिन का खरती हमरे आइत बाटे, हाँ? त वही मइहाँ भौजी ओजी कहिया आफत होइ जात है, आफत। परसन ताप इरखा दबोटे बाटे। अब हमरे सब जनी इन्हें चली खाना बनाए बनाए के दी, तब ये सब जनी खइहैं। हे दखलहा, चुप्पे बैठी रह, बताए दीत बाटे, समझी कि नाही? हे नाही त 4 दिन का खरती आई है, लगतई, लगतई मई आई बाटे, पूरा मई बीत के जुनो बीते वाला बाटे, 2 महीना होई गा बाटे, आई है तब से खटिया के करिया हलंग हलंग तूरत बाटी, ऊपर से कहत बाटी 4 रोज खरती आने भतार काटो, तोहरे सबके चलती ना हमरे तीनों देवरान जेठान नैहरे ना जाए पाएन। अब आएगा बाटे काम धान लगावे कहिया, और लड़कन का छुट्टी खत्म होइगा है, जैसे तू आवत ही अपने माई से मिले, वैसे हमरे सबका तो जीव कहत है कि जाई हम अपने माई अम्मा बाबू से मिल आई। एकदम सेनी तोहरे तीनों जनी एकदम कचुआ आए हो। ई गोरहर की तब और हमरे बिटियन का देखे जरत बाटी। नानी नहीं कहे, 4 दिन का खरती हमार बिटिया आवत ही तो कचकच कचकच लगाए रहत हो। दुई जनी जाओ धाने बिया उखाड़े, ओकरे बाद में बनाओ, जब खाना बन जाए तब एक जनी फिर जाई, हमार बिटिया खाना वाना बनावे न जइहैं वइहैं। तो तूहू सुन लियो कान खोल के, अगर तहार बिटिया खाना ना बनइहैं तो तहार बिटिया जइहैं बियारा उखारे, तब घर मा खाना बनी, नहीं आज घर मा खाना ना बनी। हाँ? देखियो बहिनी, देखियो, नैहरे मइहाँ महतारी रहत बाटी त कितना सुख रहत बाटे। अगर हमार अम्मा ना आज होती ना, तो भौजाई हमार चटिया पकड़ के ले जाती, वहीं लेवा के खेते में ढकेल देती और कहती, "चलो धान लगाओ।" यही से कहा गा है, जब तक माई ही तब तक नैहर है, नहीं नैहर नाई है बहिनी। अतना रिस लागत बाटे ना कि यह चहवा गरमे गरम उठाए के दतुलहा के ही मुँहे में डाल दी, बस जौन दतवा निकारे बाटी पचहा, पचहा के दतवा अंदर चला जात अंदर। अब बुढ़ंचा पर गई ना, ना अब्बा इन्हें इहीं लइ दइ लीत, चाहे झगड़ा हुआ त उन्हें हम नास कटाऊ का डेराई त ना, वह नास कटाऊ एको काम करत नाई है, वह नौकरी भर चाहे जवन करत है। जाओ कुछ बोलते त कह दी जा अपने बहिनी होरेन का बनाए बनाए पिलाओ, बनाए बनाए ठुसाओ, दिन भर खात बाटी दिन भर। ए त चार चार ठी लड़का पैदा कइ लीनी, सब का उठाए लेइहैं। ई ना कहिहैं कि बुढ़िया के लगे छोड़ि आवा करी एक दुइ लड़कियन का। बहिनी करहिया भर कौनो सामान बनाओ, चीखे का नाई मिलत है। त सासू अम्मा के जाई, के खाना बनाई, के जाई? ना हमार बिटिया जइहें धान लगवावे और ना हमार बिटिया जइहें बियाड़ा उखाड़े। ठीक है, ना हमार बिटिया खाना बनइहैं। जेकर मन हुए ते खाना बनाई जाओ और जेकर मन हुए ते दुइ जनी जाओ खेते मा। हम केहू के नाव बिनागी करे ना जाबे कि फलानी तू जाओ, धमाकी तू जाओ। अब तो बर्दाश्त से बहिरे होइगा बाटे। अब इन्हें सबका बिना काड़े छुआड़ा बनाई। बहुत होइगा बाटे, बहुत। ये भतार काटी एकदम जीव जा डारिन ही। अरे मोरी मैया रे, मार डारिन अम्मा रे दादा। अरे अम्मा, ये अपने पतोहियन से का करावत बाटी? अरे बाप रे बाप, अरे दादा रे दादा। ए अम्मा रोक रे, नाहीं तो एक लात और मार देहैं, कहाँ हमार करिहइयाँ चमक जाई। उड़ उड़ के मारत ही ये कुल मिली तो फाइटिंग सीखे ही फाइटिंग। हमें लागत बाटे ये कुल मिली कराटा सीखे ही कराटा। नानी हरे बैठे बैठे पकौड़ी खात बाटियो, हैं? खाता ही ऊपर से चिल्लात है बाटियो। एको काम नाहीं है कि एको काम कइ लिए। ये हमार नानी बनी ही भौजी लोगे। ना ये दुइ जनी घर का काम करिहैं, एक तिनका नाहीं टारत बाटी, ना धान लगावे जइहैं, ना बियाड़ा उखाड़े जइहैं। ये तीन दुइ जनी बैठ के आराम से चपिहैं, इन्हें सबका हम चपाइब कि तो रहबो कि तो जाबो अब। नानी हरे हमरे बिटिया का मरबो, रुक जा, जा तोहरे सब जनी बहुत ही हमरे बिटियन का देखे जा रही हो। अबहीं हम आज हम तो ऐसन हमरे सामने हमरे बिटियन का मारत हो, और जहिया हम मर जाबे ना रहबे तहिया तो तोहरे सब जनी हमरे बिटियन का पूछबो ना। भाग छोटकी भाग, आवत ही बुढ़ंची भाग, लेके मुंगरा आवत ही बूढ़ा, बिटियन के लंग से लड़ाई खाती। जाओ बूढ़ा जाओ, ऐसे बिटियन का खोपड़ी चढ़ाए ही हो। रुकी रहा नानी, रुकी रहा, भाग जहली को मारब ना तहली तहार सबका टांग टूटी ना। निकल ले, निकल ले, फुर्र से भाग ले, भाग ले, बुढ़ंची बहावे जात ही मुंगरिया। जैसी करनी वैसी भरनी, कर भला तो हो भला। भाग चल, भाग चल, ललकी भाग चल, नहीं तो बुढ़िया जैसे करत रही वैसे पाई गई उनके बिटिया। और मारो बूढ़ा, और मारो, मजा आवा, आवा मजा। अम्मा तू तो मार दिहू हमें, हमार खोपड़िया झनक उठा बाटे। अरे बिटिया, तुहे नाय मारत रहेन, ओका भतार काटी गोरहर की का मारत रहेन, तोहरे लाग गा। जान के नाय मारेन बच्ची। भाग चल कलुआ के माई, भाग चलो, भाग चलो छोटका, नहीं तो बूढ़ा के जब पारा हाई भा ना, तो हमहू सबका एक एक मुंगरी जमाई देहैं, दूसरे के बोली हमरे सबके ऊपर मरिहैं। हे अम्मा, तू दीदी का मार दियो, अगर नाय रखा चाहत बाटी ना, तो हम दीदी सुबेरे अपने घरे चली जाबे, ठीक बाटे, लेकिन ऐसन मार ना मारो कि पतोहन के चक्कर में यहाँ बिटिया पिटाई जाए। सासू अम्मा अपन घर द्वार देखियो, हमरे तीनों जनी जाए थे बिया काटे। भौजी मार दीन, अम्मा मार दीन। चंपा बच्ची तो बची गई, हमें ही पिटाई गइन बाटे। अरे बच्ची जान के नाय मारेन बाटे, संझक लौट के आवे नानी हरे। चलो, चलो बनाए खाई लियो दोनों जनी, और उन्हें तीनों जन का खातिर तनको खाना रखियो ना, जब अइहें चूल्हा बार के बनइहें तब पता चली। बड़की जिज्जी हुआ तो मझलई जिज्जी ऐसन प्रसाद दीन, ऐसन प्रसाद दीन ना कि मजा आइगा मजा, भुलाई गइन हुए पकौड़ी खाब। देखियो नाय रहा, बूढ़ा उठाइन ना मुंगरी, और जो कहूँ लाग जात एक्को मुंगरी ना, तब जाना कि बुढ़िया अनजात के अँखिया मारत बाटी। तो अँखिया बंदे बंदे करे बुढ़िया बीवा उचरवाई लियत। ई थोड़ी ना है कि हाँ तुहें घरे बैठा देती बूढ़ा कि चले हमार पतोहिया बढ़िया बढ़िया बनावे खाए। आज बड़की जिज्जी हमरे इतना गुस्सा लाग रहा ना, ये नानी हरे बैठ के वही खटिया पइया, और इन्हें सबका मेर मेर बनाए बनाए दिए, तब ये सब जनी खइहैं, यही से हमरे गुस्सा लाग रहा। हम कहेन अब लई लियो तोहरे सब जनी, बहुत खाई भाई पूरी पकौड़ी। उन्हों सबके घरे काम होई खेते बारी के हैं, उन्हों सबके खेत धान वान लगावे के होई, लेकिन इन्हें सबका नाय बिलगात है कि हाँ जाई आपन खेत खरिहान सिरजी ना, खाली नैहरे बैठ बैठ के खात बाटी। ई ना कहती नंदोई का बलाई ली और चली जाई आपन घर द्वार देखी, नैहरे कई दिन बसर होई, ससुरे से बसर होत है नैहरे से नाय, लेकिन उन्हें सबका बिलगात नाय है कुछ। सही कहत बाटी भौजी, चंपा और बसंती बच्ची दोनों जनी तो आवत ही तो अपने ससुरे जाए नौवे नाय लेत बाटी, हियाँ आए के गड़ जात ही गड़। ये का कही फुलगेना बच्ची, का कही, अतना हरामी ही ना, चाहे जाओ बताए दियो अपने बड़की अम्मा से कि ललका भौजी कहत रही, हमें नाई डर है, नाई डर है तनकौ। अच्छा नानी बतुआओ कम, हाथ ज्यादा चलाओ, जल्दी जल्दी बिया उचर जाई तब्बे खेतवा बैठी, नहीं जानत ही ना बुढ़ंची कैसन बाटी, बूढ़ा एकदम जीव खाई लेहैं जीव। बड़की जिज्जी, आज लौट के गयन, और अगर खाना कहूँ ना पायन, तो आज चाहे बूढ़ा हमें मार डारे, हम मरे जिए का ना डेराबे। हाँ, तनिको डेराबे नाई हम, चाहे हमें मार डारे, चाहे काट डारे, चाहे जवन चीज कई डारे, लेकिन इन्हें सबका ले मुंगरी मुंगरी, ले डंडा डंडा सटहर दियब। बिहान जब नंदोई का बलाए के चली जाए अपने घरे। तोहरे नानी हरे, काम करे ना कहो, झगड़वे करे कहो। तोहरे सब जनी खाना ना बनाए, ना चंपा बसंती बनाए रही है, तो चल अब हम बनाए लेब। बड़की जिज्जी नंदिया अपन हरामिन हइये बाटी, तो मझिलकी जिज्जी काहे ना बोले? हमहू भी अक्को काम करे वरे न जाबे। हाँ, बढ़िया से जाबे, चूरा रखे बाटे, अपन भिये चबाए के सोए जाबे, लेकिन खाना ना बनाइब हम। बड़की जिज्जी हमहू कौनो काम वाम ना कराई, बादी में चिल्लाई ना कि देवरनी हमार बैठ के खात बाटी। धान वान बैठाए के जाबे, सब काम कई के करिहाई में टूट जात है निहुरे निहुरे। हाँ, तो ये नानी हरे खाना भी नाई बनाए सकत बाटी। मान लिया बूढ़ा नाई कौनो काम कर पावत बाटी, तो वही दुई जनी तो जवान बाटी, उन्हें दुई जन का तो सारा काम करे चाहिए ना। तो वही दुई जनी नानी हरे खाली चापे दे दे उन्हें सबका बस, और कौनो काम ना करे कहो। और पता नहीं कौन में चंपा बसंती बाटी, हमार बड़की दीदी आवत ही हमरे भौजी लोगन का एक्को काम नाई करे देत बाटी। और हमहू अपने भौजी ओजी साथे लपटियाने रही थे। काल के दाई सोची थे ससुरे चली जाबे और भौजी से मिलजुल के रहबे, प्यार से रहबे, तबे तो हमार भौजी हमार मान सम्मान करिहैं, नहीं तो के मान सम्मान करी? अरे बच्ची, तोहरे सबके बच्ची में थोड़ी न लगिहैं। चंपा बसंती इतना जीव कचुआए ही, इतना जीव कचुआए ही, 2 महीना होई गा बाटे, लेकिन ई नाई है कि हरामजादिन एको गिलास धोई लिहिन हुए। अपने नान नान लड़कियन के खावा हुआ कटोरी नाई धोवत बाटी। दिन रात, दिन रात खाऊं, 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 खाऊं मचे रहत है। बस रोज कुछ ना कुछ फरमाइश पर फरमाइश। आज पकौड़ी बनाई दियो, काल दरभरी पूरी बनाई दियो, कहियो गुलगुला बनाई दियो, कहियो पना बनाई दियो, कहियो कुछ बनाई दियो, कहियो कुछ खीर बनाई दियो, सेवई बनाई दियो। अब एक दिन लब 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 करे रही बसंतिया, कहत रही, "अम्मा पाता ले आओ, भौजी का कह दे सोहड़ा बनाई दिए।" हमार तो दहिया भर जर के सुलुक गवा। अच्छा नानी हरे, फटाफट उछारो और चलो, एक बोरा लइके नहीं फेंकी आने, 1 बीघा में एक बोरा में जानी ना पारी, पट से नहीं उठाओ, बस झटने झटना लेके चल दिया जाए खेते में। के के फोन आएगा बड़की जिज्जी? पता नहीं, देखी थे, नवा नंबर हुए। हेलो, अरे हम पढ़ाइन काकी बोली थे। हाँ बहिनी, बीवा खतम होइगा बाटे, हाली से लेके आओ। हाँ, पूरा बैठाए डारा गा बाटे, कौन में तोहरे सब जनी बिया उखारत थियो? हमरे 10 बिस्सा लगभग बैठाई भयन है। अरे काकी, बहुत फास्ट बैठावत बाटे हो, बीवे खतम होइगा, हमरे चार चार जनी उखारे में लाग बाटे, न भी उखरते ही नाई है। हाँ, हाँ, ले चलो, ले चलो, नहीं तो उन्हों सब जनी चिल्लाए लगी, कहीं कि खेते के मालकिन अक्का जनी हइये नाई, हमें सबका भिड़ाए बाटी ही है। हाँ, सही कहत बाटी ललका जिज्जी। चलो बड़की जिज्जी, फोन उन काटो। हाँ, हाँ, भौजी, सही बात बाटे। नहीं पढ़ाइन काकी जानत ही ना, जुरते ऐंठे लागत बाटी, जुरते रिसियाए जात ही। नानी हरे, कब से बात नाई बरात है, कब से पुनुन पुनुन लगाए ही, अब हमें चिल्लात ही। उठा फटाक से नी चलो। ए मोटकी और ललकी पता नहीं कहाँ रह गई हैं। चार पाँच मुठिया बचा बाटे बिया, और कहन हाली लेके आओ, लेकिन लेके नाई आइन बाटे। एक तो बहिनी अब हमार धान वान नाई बैठावे जी कहत है, पुरनिया मनई हमार करिहाँ पिराए लागत है। अरे काकी, तब तू का करे आई बाटे? पुरनिया मनई अपने पतोहिया का भेजबे नाई किहू है, अपना आई बाटे, तो करिहाँ न पिराई। हम तो अपने सास कहिया कहूँ नाई पठाइत बाटे, हमार सास ही घर ही रहत बाटी। खाली कही थे, "अम्मा, लड़का बच्चा देखा करो, और तू काम करे लायक नाई बाटे हो।" जवानी में तो बूढ़ा हमार करबे कि इनका सारा उम्र चले कमावे करे। अरे दुलहिन, अब तोहरे बुद्धिया का सबके बुद्धि थोड़ी होई जाई। हमार पतोहिया तो सोचत ही केतना बूढ़ा कहिया नाध पाई तो नाधे दिन रही दिन रात। घरे पहुँचो बहिनी तो कुछ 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 लगाइन रहत बाटी। अरे काकी, तोहरे सब तो लगाई भाइयो। नानी नहीं कहे, अब जाए के आयु बाटे, चार पाँच मुठिया और बचा। वो बगलिया वालों के इतना धान बैठ गा है, सब जनी ये खेतन बिया बहाए दीन बाटे। अब ये सब उठाए ले हैं तो आगे गिनती के पाँच छह मुठिया है बस। अरे काकी, उखरते तो रहन, का करी, इतना देर लाग गए उखाड़त उखाड़त। देखा मोटका, हम मजूरी ना लेबै, हमरे खेते में हुड़हरिया बैठावे के बाटे। ए काकी, अब हमार धनवा बैठ जाए, हुड़हरिया तो बैठवइबे करबै। अबे काकी, हमारी 5 बीघा बैठा है, अभी 15 बीघा है, जब सब जगह बैठवाई लेबू तो हमहू बैठवाई लेबै। लेकिन बहिनी, तहार बूढ़ा तना कंजूस बाटी ना, अतना अतना धान लगाए लियत ही, मजूर नाय राखत बाटी, हुड़हरिये कइहैं। अब तोहरे सबके घर पतवा होए चाही कि सबके खेते में तीनों जनी भिड़िन रहत हियो। पूरा एक महीना तो तुहें सबका हुड़हरिये पटावे में लाग जात है। अरे बहिनी, मेहनत कर लिया जात है तो पैसा बच जात बाटे। अब बुढ़ंची का दतिया जनते बाटी, चाहे जितना करा जाए, लेकिन बूढ़ा हरदम टेढ़े रहत बाटी, हरदम टेढ़े रहत ही। अवै दुई जनी कहाँ रह गई? आवत ही काकी, फुलगेनवा आवत बाटी, ललकी दखनैया आवत ही। लगाओ भौजी, हाली हाथ सब जनी लगाए रहो कि फटाफट धान लाग जाए। नानी हरे निहुरी ही, मुठिया हाथे में लियावे नाई की ही, फटाफट लगियो मुठिया, नहीं मारब गिरिन जाबो। बड़की जिज्जी गाना वाना गावो ई। काहे नानी तू नाई गाए पावत बाटी, तुहूँ का तो गावे के चाही, खाली बड़की जिज्जी गावे? हाँ मोटका दुलहिन गावती, तोहरे मुँह तोहसे ही, काफी दिन होइगा गाना नाई सुने का मिला बाटे। इहे जब धान के लगवाई में इहे सब जन इकट्ठा हुआ जात है, तो इहे गाना बजाना सुने मिलत है दुलहिन, नाई कहाँ गाना बजाना सुने मिलत है। हाँ काकी, सही बात बाटे। बस कहूँ इकट्ठा होते नाई है, इहे लगवाई में इहाँ इकट्ठा हुआ जात है, धान के लगवाई में इहाँ, और बस कहाँ इकट्ठा हुआ जात बाटे। काफी दिन होइगा, गनवो नाई हमरे ध्यान बाटे। बड़की जीजी, तू ही गाओ वाओ, हमरे ध्यान वान नाई है। हाँ बड़की भौजी, गनवा गौती ना, तो हथवा हाली हाल चलत, हथवा चलत नाई है। नानी नहीं काय हथवा नाई चलत है। मार दखिनैया पिछुआरवा एक लातिन के, बस अब इनके सब चले लागे। चाची, तू तो हम्मे देखे जरत बाटियो, हम्मे मार दिही एक लात, लेउए में गिर जाबे। अभी नहाए वहाए कायन बाटे कहूँ मियरे। हरदम हरदम नहावे तो का जानत ही, बरखा में तनी भरे में घाम हो जात है, तनी भरे में पानी बरसे लागत है। हैं? ननद रिसियाई गई, ननद रिसियाई गई, अब का करी? ननद रिसियाई गई, ननद रिसियाई गई, अब का करी? ननद रिसियानी तो दिल्ली मा बसी गई, ननद रिसियानी तो दिल्ली मा बसी गई। ननद रिसियाई गई, ननद रिसियाई गई, अब का करी? ननद रिसियाई गई, ननद रिसियाई गई, बड़ा नीक के गाना गायो जिज्जी, तहार तो आवाजिया बड़ा गजब के है। काव कही बहिनी एंजलवा के मम्मी, हम्मा ई गाना ना बहुत नीक लागत बाटे। ई गाना हमार भौजी सुनावत रही हम्मे। हमरे भौजी के जब लड़के नाय हुअत रहे, त हमार भौजी इहे गाना गाय गाय रोवा करे और गावा करे। त बहिनी हमें बड़ा तरस लागे। तब्बे सुना गाना हमरे सुरता होइगा। त ई गनवा बहुत अच्छा लागत है सुनो तो। सही बात है मोटका दुलहिन, सही बात बाटे। जेका भगवान एक ललना नाय दियत बाटे ना, तो गाँव गढ़ी, टोला मोहल्ला, जेठ जेठानी, सब जने, और जहाँ तक है कि आपन पति जे सेंदूर भरे रहत है, उनहू ताना माना मारा करत बाटे। कहिए मेहरारू ले आई, भाई ले आई, भऊ ले आई, दुनिया भर के नखड़वे रहत है। लेकिन बहिनी, भगवान दिए तेका चाहे जवन पूत बिटिया दिए, सही सलामत दई दिए, केहू का रोवे झंखे ना रहा, भगवान सबके गोद भर दिए। तो भैया बहिनी लोग, आज के वीडियो बस यहीं तक है। आज के वीडियो आप लोग का कैसन लगा, कमेंट में जरूर बतायो। और बहिनी लोग, आप लोग कमेंट नहीं करत बाटी तो हम कैसे नाव ली? आप लोग ज्यादा से ज्यादा कमेंट करें, तबे हम आप सबके नाव लेबे। और जे जे हमार भाई बहिन कमेंट किहिन बाटे, उनका सबके तहे दिल से धन्यवाद कमेंट करे खातिर। तो सालू बहिनी पर ऐसे प्यार और दुलार और ऐसे आशीर्वाद बनाए रखें। तो भैया बहिनी लोग, आपके यहाँ धान बैठे लाग, जब बैठे लाग हो तो आप लोग कमेंट में जरूर बतायो। और बारिश के मौसम है कि ना, इहो बतायो आप सब लोग। आशा करित बाटे आप सब लोग का वीडियो बहुत पसंद आवा होई, लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करें। तो भैया बहिनी, फिर मिला जाए एक नवा कहानी के साथ, नवा वीडियो के साथ। बाय बाय दोस्तों, जय माता दी।